टंग्या, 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 टंग्या। वाह, उहै दखिनहिया देखाए पड़ल हे, देखो लकड़हरवा के ऊपर चढ़ी बा हो। आ जिज्जी वैसे जहाँ पावली तहाँ टंग्या, टंग्या, हे टंग्या, टंग्या करे लागनी। हे अम्मा। आई गयो तू सुंघत सुंघत, कहाँ ते हेरत रहत रे, हम पाई जाते, हम जाते कामे। आ जिज्जी लड़कवा ऐसे सुंघत रहत हा। 5 ठो रुपया दे दो, पनियहवा बर्फ खाब। भाग ऐसे, भाग, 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 भाग। बर्फ खइहैं यार। एक झापड़ में भगा जिज्जी। आओ चलो जल्दी जल्दी लपक चला जाए तो, नहीं फिर आई अब्बा मांगे। मार ध्यान मारे इसके हाथ, का करी दिन भर पैसा, दिन भर पैसा। जल्दी जल्दी आ ललकी। अरे चलो चलो तू जल्दी चलो, हम हल्लुक बदन कहे धीरे चलो तो तोहरे बराबर रहब। हाँ हाँ नजर आए दो, बस दुबराए जाई हमहूँ। अरे दादा हो, चलत चलत हाँफि गएन, तनिक बैठ के हमहूँ सुहताइली। और दखिनहा कौनो जरूरी है तू पहाड़ में बैठो हो, जब देखो तब कि तो छपरा कि तो खपड़ा। हाँ, उहे हमहूँ जात रहन कहे। अरे तो जिज्जी का करी, जानत हो कि हरिया कितना खुल्ला खुल्ला है, जानत रहन बतौर लोग ठहरे हो। हाँ, यही मारा पहाड़ बैठ जाइलू तू। अरे तो यही देखे नाई कि वह देखा हमरे बड़की जिज्जी ललका जिज्जी आवत ही। हम कहे हरिया चली आओ टहरे घूमे तो फिर घर जाए मना नाई कहत। हे, अबहिं फोन खरखरान हो, न जानी केकर हुए। उठायन तब बाजा करत है। Hello, hello, hello. हाँ बहिनी मोटका, का करत ही पुतवा, का हाल चाल है? हे हमार अम्मा, हाँ अम्मा नमस्ते। जिया सुखी रहा बहिनी, का करत रहियो? अरे कुछ नाहीं रे अम्मा, यहाँ है जीवान करे सिवाने। और बताता है अम्मा अपन। हे जिज्जी, हमरे तरफ से कह दे ललका नमस्ते करत ही। और जिज्जी हमरे, ए अम्मा, हमरे ललकी और दखिनहिया दोनों नमस्ते करत ही तो करिया। जिया उनहू लोग सुखी रहा, बच्चा जोड़ा सोता है बाती रहा। और बहिनी? और अम्मा ठीक है अपन चाही। सब बढ़िया है हमारा बच्चा, अपन सुनाओ। नीक अम्मा, हमरो लोग का हाल चाल। अरे हाँ, यह जीव जुड़वावे आ है घर से बाहर। अच्छा बहिनी, हमारा फोनवा लगा रहा ना बहिनी? हाँ, कौने हमारा लगा रहे अम्मा? अरे हमार बहिनी जौन वही तोहरे गौवा कलंगिया खुटी पार गौवा नाई है। हाँ, हाँ, अम्मा, हाँ, बगलिया तो है ये। हाँ, तो बहिनी वही तोहरे मामा के लड़का के बरदेखुआ आए रहे। हाँ, तब अम्मा? तो बहिनी तोहरे मामा कहा था बिहवा बड़ा नीक है, मना कहा था पटरी आइली। तो ना हुआ तो मोटका बहिनी जाती ऐसा लाम नियर, ऐसा टहरत घूमत एक दाई पहले लड़की नियर देख अउती। तब आपन फिर विधि विधान से देख सुन जात। अब दुई दुई दाई तब देखी जाई, जब मामा के पटरी आत है तो जाए अपन ठिकाने देख सुन लिया। ए तो बहिनी तोहरे मामा के बेटउआ कहा था बाय कि तुही का कहा था पहले देख लेती तब फिर विधि विधान से देखी जात, एक दाई पहले बातचीत कई के देख ले कैसन ही कैसन नाई। अच्छा, तब वैसे अभी एक दाई देखी आई, तब फिर बाद में नीक से देखवल सुनवल हुई। हाँ बहिनी हाँ, कहा था पहले ऐसे एक दाई झूर झार देख लियो, रिश्तवा बड़ा नीक पाए गा, कहा था मना बैठ गा है। तोहरे मामो के लड़को के पसंद आवत ही बिटिया फुटिया आए रहा। तो बहिनी देख सुनी अउतिउ तो ज्यादा नीक रहा, जस तस बतउतिउ। अच्छा तो ठीक है ना रे अम्मा, तो केका केका लइ जाए अपने घर से? खाली झिनकू के बापा के साथे तो नाई जात ठिकाई, और आधा बात बोले दिहा, आधा बोलहिन दिहा। अरे हमार बहिनी भाई अपने देवरनियन का लइ लो ललका दखिनहा के, जानियो, और ढेर भीड़ भड़क्का लइका ना जाए अभी बच्चा। तोहरे तीनों देवरान जेठान जाओ अपन देख सुनी आओ पहले। अरे हाँ तो जब विधि विधान से देख सुन जाई तो अपन जेका जेका मना कही तेका तेका लिहे चलेउ। या जिज्जी, अरे दतुला बहिनी तो जुरते तैयार होइहैं, चाहे देख लियो। चुप रहो, चुपाई मारे रहो, वरना लाइन जाम हम। अच्छा तो ठीक है ना अम्मा, तै धरी, तब जाई ना हुआ, हमहू ललकी दखिनहिया मिलके जाई, सब तैयार होइके चलियन जाई। अभी मौको बा, वहर फिर देख ब्याह के दौर रही, कई जगह लगन है अम्मा साइत गाँवों मा, ओकरे बाद वहर फिर अपन जाहू आहू के रही नाते बाते मा, देख के मामो के यहाँ पटरी आ जाए तो परी जाए, तो ना हुआ चली जाई आ जाए। हाँ जिज्जी आ जाए, चलो, आज खालियो है काम धाम कई के। या अम्मा। हाँ बहिनी। यह कही थे कि आज खाली है हमरे लोग, तो ना हुआ आज तैयार वैयार होइके निकर दी। अरे हाँ, एक आध घंटा रहा, कहाँ कितना दूर है ये है। हाँ, तो हमारा बहिनी मौका निकाल के चली जा पुतवा। अच्छा ठीक है, तब तक रखू ना, जय होई नाई। हाँ, तब रखा हमारा बहिनी, जस होई तसा बताया हो। अच्छा अम्मा नमस्ते, धर, काट। जय सुखी रहा हमारा बच्चा, काटी थे। चलो ये ललकी दखिनहिया तो है, आ चली नीक नीक पहिन ओढ़ लिया जाए, अब चली तीनों मिली होई आवा जाए। अरे तो देखे अब जिज्जी जा कति कतना जनी तैयार होई हैं। अच्छा भाई मारा केहू बताइबा ना करो। कहे जाते घूमा टहरे। अरे नाही जिज्जी, हुआ वाली है दादा, दिवाली कान होत है। ऐसन कुल करा जाई तो पकड़ जावा जाई। सही बात कहा थी ललका जिज्जी, बड़की जिज्जी। तो चल ना हुए बताइन देबा सबका। का बोला, कह देबा कि अम्मा हमरे कही है कि तोहरे तीन जनी अभी देखी आओ। तब बाद में जब मने बढ़िया सुतारी देखी जाई तो चले जेकर जेकर मना होई। हाँ तो जिज्जी ऐसा जैसा अम्मा कहे ही वैसे चलो कह दियो, का करे करे। उठ रे, उठ, उठ रे ललकी, चल, चल झट से नीक पहिना ओढ़ा जाए। चलो भली भई लिहो जुगाड़ बढ़िया है, एक दाई पहले देख सुन लिया। अरे हाँ तो बिटिया अगर नीक लाग जाई तो अपने मामा से बताई दिया भाई, तब विधि विधान से जब देख सुन जाई तब बढ़िया चकल्ला समा चला जाई। फिर सबका लइका है। अब कैसे चला जाए जिज्जी? के लाई चली छोड़ा छाड़े? अब का के लाई चला छोड़ा छाड़े? वही चौराहा तक चलाओ, ओकरे बाद ना होई कोनो गाड़ी साड़ी के द्वारा तक उतर जावा जाए उनके लोग के। तब और का, वहीं चलो, एक ठो पूछ लई के, केहू छोड़ा छाड़े जाए। अच्छा, या भाली लपकल तो ना। हाँ, हाँ, चला जिज्जी, आई थे। चला, एक दाई फिर टहरे घूमे मिल गया जिज्जी के बहाना। ए, तो सुतासा है। हे सलोनी पापा, हे, हे भला भले, हे तनी सुनो हो। देखो कसन आए उठत हैं, घोड़ा बेच के सूतत बाटा। अरे नाच देख कहाँ है, कलिया गए नाच देखे। हे, वह चाहत होला पानी झोंक दी। का भए रे, त मूत के तो नाहीं ठाढ़ है? नहीं, 2 ठो रुपया बप्पा के जेबिया में से चुराइ लिहन है। बताए ना। 2 रुपया का 2 लाख के चुराइ लेते नाहीं जान पाई हैं। अब देखो कस काम है, नाहीं सुनत है कि तो पकड़ी उल्टे दी खटिया बे। हे! का हो, मने बौरानी हो तू, सूते नाहीं दिहू, कनवा में चिल्लानी जोर से। ई कन्हाई लियो सूते सूते तू, रंडी के नाच देख का हो रातिक ना? तो का भा, मनई क जनम पा है, देख लिहन वनहनों का जो। हाँ, वनहनों का जो देख लिहन, मनई क जनम पा है, बड़ी सुंदर रहती है। 20 परत के गलवा में पोते रहती हैं, टाइट कई के देहिया देखावे नी। वनके लोग के आगे अपन मेहरारू थोड़ो निक लागत ही। तुहें जौन काम है तौन तू कहो। इतना नाहीं हम रंडी क नाच देखइया है जितना तू हम उड़ावत हू। अरे मन पाए 10 जने कहीं तो एक दिन चला गए, तौन हम भाग गए सारे कुल देखिन रतिया भर। हाँ तो निक करे रहे, चला आए रहे, जितना वनहन का देखबो उतना दिमाग खराब होए। सुनो ई, हमें पैसा चाही। आई गऊ तगादा करे तू, कितना चाही? ढेर नाहीं, दे दो 200 रुपया। 200? तब जाओ वहीं खुटिया टांगा है ले लियो ना। हमहू चाही बप्पा। ई करे, तोहू मुड़वनिया ठाढ़ रहे। का तोहू चाही? 2 रुपया पा हो, जा कुछ खावा। निकाल ली से सूता रहो तोहरे जेबिया में से, तू जानी ना पायो। ऐसे ढेर रुपया धरे रहो, को निकाल ले, जानी ना पाओ। अरे मने बौरहा देखात है तू, हाँ, उ निकारत रहा कोच कोच अंगुरिया, तब्बा हम जान गए, लेकिन जान बूझ के नाहीं बोलन कि छलाई लेवे दो आज। अबहीं दउआ में खड़ा है, 200 पेटवा मालूम नाहीं भरी, सोचे रहा होई और निकारब। काहे से जब हम आए ना तो ऐसे सनक के खड़ा रहा। अच्छा जाओ, तुहें जौन रुपया काज है, लइ लियो, तू अब सूत जाए दो यार थोड़े देर। नहीं, हम जात हई ना, जीजी के मामा के बेटवा के लड़के नहीं देखा, बियाह तय होत है। संझा भरे में आई जाब, 2 घंटा रहब, ज्यादा नाहीं। ई कौन मेर हो चक्कम? या वैसा टम्पियरी देख लिया खा खाली। खूंटी पार गँउवा है, अपने गँउवा बगलिया है नहीं, वैसा भी खाली टम्पियरी लड़की देख के बातचीत कइ लिया कि मने बौरही होशियार धतुरही मने कैसी बाय। ओकरे बाद माँ कहत रही कि बहिनी अगर पटरी आई जाई, मने जीजी का माँ कहत रही, फोन करे रही, तो विध विधान से अरे बड़े बतवल देखी है फिर। तो जाओ, चली जाओ, का करे खा? हाँ, तो हम मने कहन बता दी, तुहू जाने रहना, हेरा लागो दखिनहिया, दखिनहिया कई कई। जाओ, जाओ, ना हेरब। तू तो सोचते हो डोला हम सूती तस घड़ी भर। ए दादा, हालिस पहिन ओढ़ ली। अहे, अब पैसा ऐसा ना चला रे, मरबे करब। खड़ा है दफान, अबहीं और निकरबे है। का ये, एक दिन कैसो मढ़िया टाइम तैयार मुड़वरिया ठाढ़ बे, 2 रुपया निकाले है, जा कुछ खाओ ही का। अब जो तो जेबी में हाथ डारे तो मरबे करब। मरि गए बप्पा, सूता मनई मरक समान। चल कलुआ, दुइयन संतोष मार। अरे कैसे जीजी जात है अपने मामा के लड़का कती लड़कनी देखा, और एक टोकवा नाहीं हमरे लोग का कहीं के चली चलो। हमरे तो समझ में नाहीं परी, नाहीं जबरदस्ती कह के जाइत। अरे तो बहिनी तू जबरदस्ती कह सकत हू नंदी हो, अब हमरे लोग देवरान जेठानी भएन उनका हमरे लोग थोड़ा ना जबरदस्ती कह सकी थे को हो। हाँ दादा तब और का। अरे वह ललका जीजी का दखिनहा हमरे कहा थी, वनही लोग का लइका जात ही। अरे चुप रहो, चुप रहो, आवत ही भौजी। हे, ये हरिया ललकी दखिनही देखी हो का जानी? अरे दादा, कान कहाँ कुल ही देरम देर करत ही, हाँ? सोच रहन 2 घंटा में बस चली आई है, तो मार कुल देरम देर करे ही। अभी है ना ते हमहू नहीं तैयार भएन। हम तो जानी जीजी गयू, जब मिली रहो तब्बे कहियो कि दखिनहा ललका जीजी तैयार होत ही। हाँ, हमहू से तो कहत रहो तैयार होत ही, हमहू जाइत है तैयार होए। अरे तो इतना कहत तो कान कहाँ कुल भुर्र से निकल गई हैं, और देरम देर करिहे कुल मिली रिसियो लागत है। उन्हने दोनों के चक्कर में हमहू ना भी पहिनन ओढ़न, न जुड़वे सूरा बान्हन। अरे भौजी, हमहू के लिए चलती, चार चार जनी रही तो और मजा आवत। अरे हमार बहिनी बाद में नीक से देखवल सुनवल कुल होई, फंक्शन बढ़िया प्रोग्राम, तब चलियो ना बच्ची। अभी वैसे टम्पियरी देख के चली आवे के बाय। अरे हाँ, बातचीत कर ली, कहूँ बौरही धतुरही न ठारी है बेटिया, और का? हाँ, तब और का जीजी, का भीड़ भत्तवा नहीं लागे लइका, जका जनी तय हुआ कि ना हुआ, कौन पता कैसे हुआ बिटियावा। अना ही हो जीजी, तब चली जा, जका जका तहार अम्मा कहे ही। हाँ, तो वह तुमसे कहत ना रहन कि अम्मा कहीं ललकी दखिनही लइका चली जा, देखो पछुआ सुने रही, जानत ही। हम एक सुनावत ही भौजी तिखाड़ तिखाड़ नहीं कि कहूँ ये जाए ना लगे जबरदस्ती जा, दादा नहीं जबरदस्ती जा। अरे हमारे बहिनी, तय तुआम हो जाए तो तुम्हें सबले आगे बैठाइब गाड़ी में जब चलल जाए देखा। हे, वह ललका दखिनहा जीजी तैयार भई। अरे जीजी दौड़ो, उनके लोग तो तैयार ही। हे हाँ हो, हम ही बौरही बनी गन। भागो दादा हाली जाए, हमहू पहिनी ओढ़ी। वनहरिया तो तैयार रही दादाई। ललका दखिनहा होशियार ही, वनहा लइका जइहा और क्यों नाई बतुआ पावत। आ चुपाई मारो पछुआ, का करे जनाए मान हुआ जाए कि नाई लइ जाती तो हमरे लोग मुँह फुलाए हई। हम तो अइसन बातचीत किहन कि जीजी जान नाई पाई कि हम आखल ही कि हम नाई पूछी। तो हमहू होशियारिये बूकन, हमहू अइसन जनाए मान भएन कि ना सोचे कि पछुआ हम आखी गई नाई लइ जाइत है। तोरे लोगी यह लड़कियाँ हुआ। अरे हाँ, अभी पढ़ते लिखत ही, उतना सहुरवा नाई है। अरे सहुरवा काहे नाई है, यस काहे कहत हिउ? सहुर वहुर कुल है बिटियक। बिटियावा तो एक्के नजर में हमहू ललकी दखिनही एक पसंद आइ गई, हुआ दूरवे से देख लिहे रहन। बिटियावा वही छत कुछ फैलावत रही, तैसे जाना गए है, वह हुआ जौन उचकी चोटिया बांधे ही रवीना टंडन घात। फिल्मिया में की रवीना टंडनवा ऐसे ऊंचे चोटी बांधन नाई रही। रवीना टंडन। चुप रहो बिटिया, हंस ना ज्यादा। का करी पापा, हंसी लाग जात है। नाई तो हंसा नाई जात, बियाह तय होए दियो। आप जब फोनवा करा गा चक्के मा कि आ जाए आई था, तो आनन फानन मा हम कहन चलो ठीक है, चक्के बिचक्के देखा ज्यादा अच्छा है। बहुत जनी का करत ही, पहले बस जाने रहत ही, तो बिटियन का एशियल फेशियल कराई दिहा, बार सेट कराई दिहा, हो हाथे क रोउआ उआ तुरा उरा, कान क वैक्स वैक्स बोला कराई लेत ही। हम कहन वैसे देखा हमरे बिटिया के नीक है सदा गोदा। अरे दादा, ई कुल ओरिजिनल चेहरा और शरीर हुआ, तो के हो जौन पोताए पताए का एशियल फेशियल बोला और रोउआ उआ हाथ तुरा चिकन कराई लेत ही, वो जान ले तब आर्टिफिशियल हो जाइनी। तब और का, बस जानो जैसे देखी था वैसे रही हैं। लड़कियाँ सुंदर ही मुस्कियात ही, गोल का मुँह है। अब लड़किया के हिसाबन लड़िको ठीक है, फोटोइया आपके मामा देखाए रहे है हमरे लगा, लड़िकवा बहुत जँचा था हमें। अरे आपका जँची का का होई, बिटिया जँचा। अब जहाँ कहूँ कहा बिटिया थोड़ो कहे जाई कि मम्मी यहाँ ना करो, वहाँ ना करो। हमरे घर मा संस्कार है, बड़न का थोपे रहत है लड़कियो बच्चो। अरे दादा, संकारी तो संकारी। पापा, संकारी। अरे बेटा, उन्हीं खानदान मा जाए, कैसे इनके लोग के बात पर हरदम हंसबू तो कैसे काम चली? इनके लोग से होशियार तो मम्मी हमार ही। चुप रहो बिटिया, हंस ना ज्यादा। हई राही मा का बोला, गिफ्ट लइ लिहा गा है कि अब झूर झार काव जावा जा देखा है? अरे तो फोनवा में आपका बड़की जेठानी बताए रही कि वैसे टेम्परेरी का आई था देखा है। नहीं, टेम्परेरी कहे रहा ना, आपके सुने में फर्क होई गा। कहन वैसे अभी टेम्परेरी देख सुन ली, तब बाद में अगर लड़किया पसंद आई जाई, तब हूम दुलम्मा कह के देखाई सुनाई हुई ठिकाने से ती। पापा, टेम्परेरी कहती उनके लोग, मम्मी कहती टेम्परेरी, तब कहती कि नहीं टेम्परेरी कह रहा। अरे उनके लोग जैसा कहा, कहा दो बच्चा, ना हंसो। अब का करी पापा, हंसी लाग जात, ऐसे बोली है उनके लोग का। जब नहीं बोल पोती तो का करे बोले ही। अरे बहनी बोले दे जौन बोलत ही, कैसे हो जाए देते, बियाह बड़ा बढ़िया है। बिटिया, कै तक कुल पढ़े ही? पापा, अब पढ़ा लिखा मनई पढ़ाई लिखाई पूछे तो नीको लागे, इनके लोग का कौन मतलब? बोलो बिटिया, कुछ अगर पूछा तो बताओ। जब तक आप लोग चाहत हो तब तक पढ़े आई। ये तो हमरे मामा के बेटउवा घर मुरही ही बिटिया हो। नी नाई मने जैसा 16-17 में पढ़त हो कि 18-19 मा कि 20-21 मा हो बिटिया? यहाँ तक क्लासवे नाई हुआ था। 100 तकुल नाई होत क्लास? हम तो जानत रहन 100 तकुल हुआ था। नहीं, नहीं होत वहाँ तक, जहाँ तक जानत हो। बड़ी हंसलुअन लड़की ही आपका। हाँ, ऐसे हंसे हंसे वाली नीक लागे, नी ना घर मुहा मुँह सिकोड़े खड़ी रहा। बिटियावा हमार बड़ी चंचल बा, का करी? कौनो बात नहीं है, चंचल ही तो ठीक है। और सिलाई कढ़ाई कुल जानत ही? वो हमें इंटरेस्ट नहीं है। हाँ, समझन। एकर मतलब? मतलब कहत ही बिटियावा कि वह कुल मा नाई मन लागत, नाई रुचि है। ओ देखो दादा, तब गुण ढंग लइका अइबा ना करिहे, तब तो कुल बेकार है। अरे नाई, पढ़ाइया लिखाइया पिछाड़ दे भले, लेकिन दादा गुणे ढंगा बदियम कामे आवत है। हाँ दादा, बियाह गौने से पहले सब पूछ लेना, कै तक पढ़े ही लड़किया, कै तक पढ़े ही लड़किया। बाद में जब बियाह का आवत ही लड़किया, तो कहियो ना केउ क ख ग घ पढ़वावत। उहे कमावे और गुणे ढंगा देखत है बाद में। तब तो हम नाहक इतना पैसा बर्बाद किहन पढ़ाए के बिटिया का। हाई स्कूल इंटर तक पढ़ाई दिए हुए छुट्टी। चुप रहो मम्मी, तू ना पगलाओ। उनके लोग ऐसे नहीं पढ़े लिखे ही तो पढ़ाई लिखाई का महत्व का जाने। भैंस के आगे बीन बजाओ, भैंस ठाट पगुराए। काला अक्षर भैंस बराबर आही। अरे दादा, गाँव आँव मा उहे सिलाई, कढ़ाई है, कसीटा बूटा काढ़ा बीना, इहे कुल लई जात है, इहे कुल कामे आवत है। अरे कहे गाँव मा, शहरों मा बेह बेह चली जाती तो उहे गुना ढंगा देखत है सब बाद मा। तब अब कुल मिला जुला के बिटियावा का कुछ गुण ढंग आप सिखैले नाई हो, और वही कुल का जरूरत पड़ी। अरे दादा, हमरे मामी बड़ी शौकीन ही, जवन जवन स्वेटर बीना, ढकिया मौनी की हे दादा। ऐसन है, तब रह दिया जाए। अब आगे कौनो बातचीत करहु नाई है। अब ना होई तो एक रोज कह देबा कि मामे मामी आवे, कहूँ ऐसा लाम नियर कहूँ दिखाई दिया जाए बिटियावा का। अरे हाँ भाई, कहे रही मामी हमरे की बहिनी हो, गुण ढंग कुल पूछ लियो बिटिया का है कि नाई। दादा मने गुनी ढंगी बिटिया चाही। पढ़ाई का आगे गुण ढंग सिखैबे नाई केहू कुछ। तो का करिहैं, पढ़ैया लइका खाली चटिहैं। अब भल पूछा जाए तो ई सिलाई कढ़ाई, सिलाई कढ़ाई मारी जीव कच्चा भय रहत है सुन सुनी। अब ई कुल खाली वही गाँव में चलत है। जैसे बिटिया तनी भर बड़ी होई, थोर थार पढ़ाई दिहैं, ओकर बाद सिलैया कढ़ैया सबसे पहले सिखवइहैं। पढ़ाई लिखाई के महत्व ज्यादा होत है, सिलाई कढ़ाई का हुआ? नहीं, तब अब हमरे लोग अब ऐसे आगे कुछ बोलियो नहीं सकित है। अब ना होई जिज्जी का मामा मामी, कहूँ आप लोग बदलियो, और वहीं लइका जाए बिटिया दिखाई दिहो, देख लिहे चुप्पे सती आए का, ना यार का मनई ढेर जाना पावा ना वहर का। अरे हाँ, तो जब उन्हें पटरी आई जाई बिटियावा, तब अपन बढ़िया से फंक्शन वक्शन बढ़िया कई के देखाई सुनाई होई जाई नीक से, आल्टी पाल्टी कई के। और का दादा, अब हमरे लोग का यह कुल कह के भेजा रहा कि गुण ढंग तनी जान लियो है कि नाई, तब अब हमरे लोग अब का कह सकित है। पापा, अगर ये हमें केउ पढ़ा लिखा होत, तो इनके लोग का समझावत, तीन के तीनों ऐसा ही। एक जने अगर जेंट्स वेंट्स के होता साथे तो ठिका, तब तीनों जने मुंह बंद कर देता। ये नाई जाना जात, हमरे हसबैंड हैं, तो वनहु यह कुल मेरवा विचार मनई हैं, यही मारा उन्हें साथे लायन नाई, न बतैबे किहन। ओए, वनहु दादा जो ऐसे केहू सुन ली है कि इनका बिटिया जाती सिलाई सीखा, इनका बिटिया जाती है करा, हउ करा, तो कहिहैं, "हाँ, हाँ, बस वह डिग्री है, गाँव की डिग्री होई कुल।" वह तो हमहू कही था, गाँव में बस वह सिलैया कढ़ैया जाने रहा, सिलैया कढ़ैया। अरे, मेन पढ़ाई होत है। अरे ना, गाँव में बिटिया पढ़त ही, तो के ई शहर के लड़की लड़कन से ज्यादा गाँव के लड़कवे लड़की अपना मरो मर ज्यादा लावत हैं। काहे सेती कि जब 10वाँ 12 में पढ़त हैं, तो ऊ मेर नकल होत है, ये मोरी मैया, लिखाइ जात है जैसे इमला बोला। हाँ दादा, तो के हमरे बहिन है एक जनी, उनका बिटिया सहियर मा रहत ही दिल्ली महिया। और दादा कहाँ ई कि तनिक वैसे मुड़वा ना उठाए जात, और बेचारी इतनी तेज कम नंबर लाए, और गउँवे मा हमरे भाई के बिटिया हो फट्टे पास होत ही, खूब ढेर ढेर नंबर लावत ही। हाँ तो दादा ऐसे होत है। वह तो कहित है गाँव क हई जनिहे कुछ नाई, ठीक है, और नंबर लइहे खूब, और शहर के लड़के बेचारे पढ़ लिख के इतना ब्रिलियंट रहत है, नंबरवा उनका कम होइ जात है। काहे से इमलवा नाई बोल जात, नकलवा नाई ना होत वहाँ कुल। 1 घंटा आधा घंटा के बाद शुरू होइ जात है, लिखावे लागत है गाइड ले ले गाँव में। और शहर में है, अपने एग्जाम देखे, अपने सॉल्व करे कुल। अरे अच्छा, तब अब चला जात है। और मामा मामी कहूँ आवे देखा सुनाइ लो आप लोग ना, काहे से हमरे मामी बड़ी वैसन ही, इतनी गुनी ढंगी ही कि वह दादा तुरंत यह कहिए कि बताओ बिटियो गुनो ढंग नाई है। अब देखल जाए गुण ढंग, ई कुल पुराने जमाना के ट्रेंड रहा। पुराने जमाना में मनई यही कुल गुण ढंग, कसीटा बुट्टा काढ़ो, दुआरी गेट बीनो, हई गजरा फुलरा का बोले कुल बियना बियना सियना काढ़ो, डकिया मौनी, ई कुल अब बीत बिताई गए। हाँ, जात के हमार लड़किया देखो सिलइयो नाई सीखे बाय, बस खाली पढ़ावा जात है और बढ़िया पढ़ाई पढ़ावा जात है। अजोधापुरी मा जा जा इम्तिहानवा देती हमार बिटियावा। नीक है दादा, गउँवा से नाई देत सेती ना, खाली नंबर भर पौती, जनती कुछ ना। अरे अच्छा, तब पानी वानी तो आप लोग पी के जाओ, ऐसे काहे जात हो? तो ई आपके घरा में ढेर आपके मामी ही का चलत है, लड़िको का नाई कुछ चलत है? काहे? आपके घरा में आपका नाई चलत है, आपके बिटियावा का चलत है? अरे नाही, हमरे बिटिया का काहे चलत है? हाँ तो वैसा है, वहूँ बेटवा नाई चलत है, मामी का चलत है हमरे। अरे नाई, तब्बो लड़की लड़का में फर्क होत है। अब हम लड़की तनी थोड़ा वैसन रखे है कि ना मुँह खोल पावे, और लड़के तो कहिन सकत हैं कि मम्मी पढ़ी लिखी चाही। अरे दादा, वह वाली है संकार, लड़कनों में होत है, लड़किनों में होत है। और जिज्जी के दादा मामा के लड़के लड़के बड़ा संकारी हैं, नाई कह पाता भले बेटवा हम महतारी बाप से खोल के कुछ। अरे अच्छा, कौनो बात ना है, आप लोग पानी धानी पियो। अब आपके मामी से जब हम भेटाब, तब उनसे बतुआब। अरे सिलाई कढ़ाई में कौनो है, सिखवाई दी था, का करे खाए? हाँ, तो अगर सिखवाई दिया जात तब तो ठिकाइन जात। अच्छा है, का बोला, गिफटिया बिटिया के दे दिया जाए, जौन हम लिए बैठी है। अरे हाँ, चाहे तय हुआ चाहे ना, आवा गए यहाँ तक तो फर्ज बना था, अब लौटा के थोड़ा ना ले जाब। अरे ना, आप लोग से मिलके ही ऐसन लाग जैसे कहिया क चिन्हार। हमारे लोग का तो आप लोग पसंद आयो, लेकिन अब का करी, वो मामी के नाते मजबूर होइगन। ऊ सब के टेंशन आप लोग ना लियो, हम अपने स्तर से बातचीत कर लेब। हाँ, कम से कम आए गवा गदिया खजरा निश्चिंत होइगा। इतना तो जानेन कि बिटिया आप लोग का सुंदर लागी। हाँ, तो बिटिया तो सुंदर है यही। अच्छा, पानी धानी पिया जाए? हाँ, हाँ, पी पाई ली थे। और जैसन होई मामी से अपने बातचीत करके फिर आपका सूचना दिया, बस फोनवा पहिया। हाँ, तनिक फोन जरूर किया जाए बतुआ के बाद अपने मामी से, हमरो जिउ लाग रही। हाँ, हाँ, जुरतिन बताई।